हेलो, हेलो, अरे यार, तू काहे बार बार हमरे लगे फोन करा कर, जब तुहका हम रोक देहे यही कि हम जब से हियाँ आइ गा ही घरे, हमरे लगे फोन ना करू, लेकिन तू नाहीं मनतू, चाहे एतना समझाई तुहें। अब्बे हमार मोटकी मेहररुआ जान जाए, जवन दुर्दशा हमार करे, हमहीं जानत ही, तुका का पता? जब हमें मौका लागे तब तुसे बतिया कइ लेबे फोनवा कइके, तो तू काहे बार बार फोनवा करत हू हमरे लगा? जब तुसे एक दाँव बता दे, ना करा करा बार बार फोन। अब्बे कहूँ माना देख लिए, चुप्पे से बतलात ही आगे आन के मोहरी खड़ा होइके। जानती है, हाँ? तुम्हें कुछ पता होता तो है नहीं, चाहे जितना समझाउब, लेकिन तोरे समझ में ना आई। तू तो लागत है जब से आवा है हम, या मारे हमार जीना हराम किहे बाटू एकदम से। न जानी कवन मनई अहू। 4 दिन हमरे बिना नाहीं रह सकतू अकेल तू। कि रहली जो तुसे कहत ही हम गहुआ कटाए दी, बस चला उबे, तबो तू परेशान किहे बाटू। केहू जान न पावे, सोचित है जतने उतने तू जनुआ देबू लागत है। तू अगर जान जाए तो हमें परदेस आवउ न दे जल्दी से, यही जान लियो, जस तू करती हो। यही ताई एक महीना का राशन पानी भराए के तब आवा रहेनी, 10,000 रुपया दइ के आवा रहेनी कि आपन जब तक नहाओ तब तक आपन खायो और रह्यो, तब इनके परेशानी नहीं है, परेशानी गणिये बाय, सब खर्चा बर्चा दइ के आवा रहेनी, तबो नहीं इनका जान पड़ता है। या मोरे राम, ई बनवरिया उछिन्नी काटा जाना दूसरे मेहरारू से बतलात है फुरे का, ई हमार शक जाना सही निकरि गा। या दैया, छी, छी, यतना हरामी निकरि गई। रुक जा उछिन्नी काटू, रुको, अब तोहार बुलबुलिया आज हम, ई मोछवा तोहार आज पकड़ के उखाड़ न लेहन तो कहो। रुको, रुको उछिन्नी काटू, ओके भतार काटी के जवन बतलात है, वहू का अब्बे आज हम बताई थी, और तुहू के बताई तोहरो, रुको। उछिन्नी काटू नहीं के, ए चुप्पे चुप्पे दूसरी लौंडिया से बतलाई है, रुक जा। अरे यार, अबहीं कहाँ खाएन वाएन? गा रहेन गोहूँ काटे, गोहूँ काट के आवत ही। अब चलत ही देखब घरे बना वाना होए, खाना वाना खाब, का करी? सारा दिन त टहल करे के रहत है हियाँ, जनती नहीं, चैत लाग है, गोहूँ सोहूँ यह कटत है हियाँ। बहुत टहल भदरानी है, यही जान लिया, इस मौका उका ना पाइत। तू गुस्साइ जातू 5 मिनट में, तो का तोरे लगे फोन करी हम? और जब मौका रहा तो फोन करके बतलाई थी। एक ता चुप्पे चुप्पे बतलाई, जनती नहीं, हमार मोटकी मेहररुआ जौन बा, वो अगर जान जाए, जान लिया कि हमार तोहार जीना हराम कर दे। एक ता ज्यादा बात वात नहीं करी तुमसे हियाँ घरे जब से आवा ही, जानियो। और ज्यादा फोन वोन ना करा करो हमरे लगे, हमें जो मौका लागे तब तोरे लगे फोन करके बात करबे। परेशान ना हुआ, 10 दिन के अंदर में तोरे लगे आ जाब हम। अब वहीं यही बस। उछिन्नी काटू नहीं गया, तुका खवाऊ, चलो, चलो घरे, आ तुका खवाऊ, कटहर खाए ले हम, कटहर बना के धरे ही, चलो खा ले वही का, देब तुका बनाई के। छिन्नी काटू, बताओ ले, चाउमीन खाइन, 10 ठी समोसा गुचियरिन, अब इनके पेट ही नाहीं भरा बा। गोहूँ खेते मंगाए मंगाए, महतारी पूता बहिनी, तीनों जने, इनका दशा देखो। ये हमका ऊ सिखावत हैं, चोचला सिखावत हैं। जी का सिखाए, ऊ सीखे न हुए। हम सीख के छोड़ दही। आज तो तोहार खोपड़ी फूटे, आज बिना तोहार खोपड़ी फूटे माने ना। घबरान काहे बाटो तू? अच्छा, चला ठीक है, सब बात खतम करा। तू खाई वाई खाना वाना कि नाय? का करती यहाँ? अच्छा, खाए वाए के आराम करती है यहाँ? सोबू हइये और कौन तोहें टहल लिया है? सो, हमें तो हियाँ टहल करे के बा भाई, लेकिन तू तो सोवत या तब बार बार फोन टनकाए रहा तू, तब टनकाए रहा, तुहें तो छुट्टी नहीं है भाई। हमहिन सबका नहीं छुट्टी बा, घरे रही तो घरे, बजड़ी बहिरे रही तो बहिरे, बिना केहे कहूँ खाए के नहीं मिले के बा। चलो छिन्नी काटू, चलो, हमहू अउती रही तोरे पिछवे। एक तो लंबी लंबी टंगरी बढ़ाई है, घबरान काहे बाटे तू? तो चलो, आगे आगे चलो, पाछे पाछे हमहू लागे, चुप्पे न चुप्पे देखी ता तू का का बतलात हो। अच्छा चला ठीक है, रखत ही नहीं, केहू देख वख ले ना, तो जाके हमरे मेहररुआ से बता दे, हम बहुत बोला जाबे। और रखत ही, बाद में फिर फोन करबे, यहाँ जब मौका लागी तो हमें, ठीक है? और हमरे लगे फिर दोबारा फोन ना किहू, नहीं तो का कह दी। अरे तो का करी ना डराई, बड़ी जिद्दी नहीं है उ, जानती है, हाँ? तू ना जानबू ओकर हाल ही। कि ओकर हाल तू जानत हुआ, उ बहुत जिद्दी मेहरारू बा हमार, मोटकी मेहरारुआ। यही से ओसे बहुत कम ओकरे लगे ना तुसे बात वात करित। ऐसे संग किया वकात हरदम, न जानी कैसे तू बतलात, न जानी कैसे बतलात। और जान जाए तब और मारे हमार जीना हराम कइ दी। का कहतिया, का छोड़े कहतिया, हाँ? अरे छोड़इया तो हमहू अही, लेकिन का करी, अबहीं अस थोड़ा छोड़त बनत है। अरे ओका बियह के लावा ही, कोनो उढ़ई धरवा भगा के थोड़ा लावा ही, के मुँहे कवर आए मूरी गाजरिया भगा दी, घर से निकाल दी, हाथ पकड़ के डोला दी, चली गई उ, ऐसे ना जाई, ऐसे चली जाई। जानती है, हाँ? ओकरी ताई अम्मा से राह रीत लिए एक परी, अम्मा का कहती हैं हमरी, जानती है, हाँ? नहीं पता लागे हम लाके तुका राख ली, अब अम्मा मोटकी के मानत जानती हैं, बाद में तो हमका तो घर से निकाल देइहैं, माँ तो निकालिन करा दीबू एकदम से, ना घर में रहब, ना घाट में रहब। ऐसे अम्मा के नजर में ओका एकदम से गिरवाए दी, जानती है, एकदम से। एक ता जब से आई, ओसे झगड़े करी थी, बोली थोड़ा सूधे मुँहे से, कब्बो ना बोली था तोरिन ताई। लेकिन तू समझतू है ना माँ बात, बार बार, बार बार फोन करा कर, मेरे लगे मुँह बना के बस। चला ठीक है, चला रखा फोन, नहीं केहू देख ले तो काम गड़बड़ा गई। अब बतला लेहन चुप्पे से, जात ही घरे, काई केहू देखिस ओखिस तो ना, शायद ठेत केहू देखात ना है ना, केहू देखिस ना है। आ चुप्पे हियाँ से भाग ली। बतलात लेबे बहन, बतलात केहू देखबे ना बाप, तो देखे देखते नहीं। का करी? का केहू जानता कि बतलात रहे हैं? केहू ना जानता है। चली देखी तो घरा बना वाना बा, खाना वाना कि ना, भूख बहुत जोर लाग गई जान लियो, और 12 बज गए हैं। अम्मा हमार यस यहाँ ना कहिए कि जा बेटवा खा आओ, पकड़े पा जइहैं तो जब तक सब टहल पूर न होइ जाए तब तक छुट्टी ना दे सकती, चाहे जौन होइ जाए। अपना वही खेतन झुरइहैं, यहू मनई के झुरवइहैं। ये तो कहो समोसा वमोसा लाइन वहाँ खाए वाए लेन, पानी वानी पी लेन, किंचा फिर पेटवा में बोधारत होइ गए, नहीं तो मरती झुरवा लेती आज तो हमें। यस बाटी। आई हरामजादी, हमरे लगे 10 फोन तनी देर में गिर तो घंटिया साइलेंट करी रही थी, नहीं तो और जौन है मारे अलार्म लगाए दिए। अम्मा हमार पूछत यहाँ, "भैया का बाय, हुआत मोबाइल में का बाय?" लेकिन उनका बहाना मार दी थी, "अम्मा वैसे या मैसेज वैसेज आवत है, हुआत है।" चलो, चलो, उछिन्नी काटू बनवरिया, चलो, चलो, आज तोका खवा दियब नीके के हम। चलो, बताओ ले बहिनी, हमरे तो जान पड़ता है, कादरी हम सपना अपना तो ना देखित है कि सब बोलिया जितना बताइस बनवरिया, उछिन्नी काटा फोनवा में बतलन सब सच्चा आई बोलत रहा। ऐसा लागत है कि हम केहू सपना देखावत रहा हमका, यस हमें देखात है कि का जानी का से का बोल के जाता है। मैं तो कुछ समझाइन में ना आवता है, का करैया बा हमरे साथे। कहत रहा बसे बहिनी छोड़े के हमका। हो ही रे दैया, ई तो हमका छोड़ दे। चला बा तोहार बरौनी हम बना दियब। घबरान काहे बाटो, आज तोका सेट कर दियब है। चलो या तो तू नहीं बतलाबो, या तो तू हम ही का रखबो। उछिन्नी काटू नहीं के, ये कला भरे हैं। तब्बे तो कही काहे गए भागा भागा फिरा थे। जब हुए तब से हमसे लड़ासे रही हैं। अय्या धरू नहीं के नदी गड़ाऊ बनवरियऊ। ये लौंडिया से बतलाई है। बुढ़ाई गए, 80 बरस का छाला होई गए, मुड़े के बार पाके लाग। ये लौंडिया हियरत हैं, ये लौंडिया हियरे लायक बाटे। चलो तुका लौंडिया हेराए दी हम। चलो। अहे अम्मा, अम्मा, मोटकी ना देखाती है, कहाँ चली गई बा? एठैया कहूँ ना देखान हमें। अरे या बनवारी बेटवा, देखेन त ना हमहू, कहाँ बा मोटकी? कहाँ बा ललकी दखिनाही? घर ना आए ना, का कहूँ चली गई बाटी का? अरे या कहूँ गए होइहैं अम्मा, भौजी को तो घूमे निकल लिया, तुमका पता ना रहत कहाँ आवत है, कहाँ जात है, कहूँ झलत होइहैं, केहू लगी बहिनी दीदी कहे खड़ी होइहैं, करत होइहैं। बड़की दीदी तो अम्मा निकसी कहीं जात है, हम गोबर पाथ है। आ का जानी, अबहीं उबे ना, अबहीं पाथ के बड़ी देर भई निकसे कहाँ चली गई। अच्छा चला गए होइहैं, जहाँ गए होइहैं, जहाँ गए होइहैं, पे ये पता ही लागे। लाओ खानवा खाई, नहीं तो हम ऐसे लखा करबे तुहिन सबका। बतलावा करबे, ये भूख लाग गया, घामे से आई यही। हमरे तो बड़ी डर लागत यह, यस न होए मोटकी घरव नहीं ना, का जानी कहूँ सुन तो नहीं लिहिस, नहीं तो ओकरे तो बहुत ज्यादा कान है, ओकर कनवा यही जान लिया कि जना ऊ आए स्पीकर आज 4 फुट दूरी से सुनत है ऊ, केहू मुन न से बोले तबो तेज सुने ओका, इतना ऊ आए मोटकी, ओका ऐसे ना जानो, बहुत तेज यह है, यही जान लियो। ई भतवा जाना जरि गवा बा का रे ललकी दखिनाही? कहाँ गए त दोनों? जा डायबिटीज महकत है का जानी कैसे? बताओ इतना महकत है, हम थरिया में धई के लाया, भगवान कितना सुरुग हुए। कहाँ गए हो? चली गए बहिनी दीदी करे का बनावत बनावत दू जनी? अरे अम्मा, हम तो बनौतू ना रहन खनवा। देखेन त बिट्टी गायब रही, चौरा में से धुआं निकसत रहा, गंधात रहा, दौरी आ फिर ओका चला के उतारन कौनो खान। बतावती हम एक चिल्लाबू। अब बिट्टी बनावत रही खनवा, चली गई, तो हम कहन ला देखी तो का बा गंधाता, तो फिर ना रही, बड़ी देर ले लखे नहीं आता, तो वही लागे नहाए धोए के आन, वही लागे चाउर उतारन, सब्जी दाल बनाएन, रोटी बनाएन। हमका चिल्लाती है, अपनी बिटिया को ना बोल बूढ़ा कि बोल दियो ना होका, उन्हें जाति भात जरा है। जानी, हमरी जाति ना जरा, हम तो सभी टहल करते हैं बाहरे का। मुला मैं बनावत रही खाना। अरे यार ललका जिज्जी का अपनी बिटिया को बोलिए बूढ़ा, अपनी बिटिया को ना बोलिए, गुलरी फूल है बोल रहे हैं, झर गई हैं। बनाई भात हुए, गंधुआई हुए, जारी भूजी हुए, चिल्लाती हैं हमें तू है, बिना फालतू का है। और बनावत बनावत जानी कहाँ उड़ी लागी, का करी? जरी के तो जरी के खाओ, चाहे ना खाओ। जारी तो तार बिटिया हम थोड़ा जा रहे नहीं। अरे तो का करी भौजी, अम्मा बला ली, चली आओ बिट्टी खेतवा का, तो चली गए साथे गेहूं कटावे लागन, का हुआँ बैठी रहन, सोवत रहन, ना भुलाए गए, ना बतावे का, हमरे ध्यान रहा, चौरा छोड़ के चली गए, तो का तू चलाए नहीं पाई हो, हुआँ बैठे ना गए रहने। अरे तो का करबू बहिनी, का हम कुछ कही त है कि हमरे ललकी दखिनाही कुछ कहती हैं। अरे तो हुआँ तहार अम्मा बला ली चाउमीनिया समोसवा खाए का कि तोहार गेहूं बनावे बलाई रही, आ चाउर तो जा चोर के, जरी गा तो जरी गा, मुला चाउमीनिया समोसवा ना छूट जाए बा तोहार। कुल घरे बैठ के हुआँ चाउमीन समोसा खात हैं, बतावत यहाँ गरन निहाल करे, हुआँ उखर पर परी यहाँ जाए के, गेहूं काटे गए रही। उनके वह निहा दिया, कहावतिया के निहा दिया, घर का जाने खेत निरावे, बैठ भगोले भौरी लगावे, त हुआँ गरई भौरी लगावे। ए चुरवा चुरवा तो चाउर तो पहुँच गई हुआँ खेते में, माई के लगे। चाउमीन समोसा काटती हैं, काला बताए हैं हमका। अरे तीन जने जौन तिरिया चरित्र हमें पढ़ावत है ना, ओका हमें ना पढ़ाओ, हमें सिखावा ना, हम सीख के छोड़ दे यही, जान गयू? अब ना सिखाओ, बहुत सिखा लिहू। महतारी बिटिया बेटवो सब जने सिखाए सिखाए अघुआ देत हो, अब ना सिखाओ, बहुत अति होइ गई ही। तब हमार मुँह खुले, घबरान काहे बाटू बूढ़ा? तोरे बेटवा क करतूत बताओ, तोरे बिटिया क करतूत बताओ, चिंता काहे के ही बाटू? अबही तो बूढ़ा तोरे मुड़वा के बरवा पाक है, अब की तो तोहरे झटका लागे ना तो तोहार अखिया के बरौनियो पाकी जाई, एका तू जान लियो। हाँ। अरे ये ललका जिज्जी, ई बड़की जिज्जी का कहवैया बाटी, बूढ़ा नंदिया से बड़े जने से, हैं? कुछ समझ में नहीं आवत है, ये कहाँ से बोलती हैं बड़की जिज्जी? अरे बहिनी, एका तो हमहू नहीं जानित का कहवैया है बड़की जिज्जी, लेकिन इसे सुने रहा बा, पता ही लागे का कहवैया है बड़की जिज्जी, नंदिया से, बूढ़ा से, बड़े जने से। अब भाई हमहू ना जाने कहाँ गए रही, कहाँ से आवती हैं, का करती हैं ये। मोटका ना, जब तू जौना पाबू, जौना जब्बे हुए, तब्बे ऐसे तू हमका बोलबू, हमरी बिटिया के बोलबू तू, तोहरे तरी हिम्मत। अरे हे बूढ़ा, अबहिन तो बोलती नहीं है। अरे जौन जौन तोहार बिटिया के बा, जौन जौन तोहार बेटौना के बा, कही तो वही, अगर बता देबे ना, तो तोरे अखिया के बरौनियो पाकी जाई। अबहिन तो मुड़वा के बरवे पाका है, हमरे रे से ना लगवाओ, जान लुकती है कि नाहीं? मोटका ना, मोटका ना, नहीं कि जितने बोली ना, तने तू बहुत तोहार बात जबानी बढ़ गए बाटे, उतने तू आगे खोपड़ी पे चढ़ा चली आवत है तू हमारी। का तू बोलबू, का कहबू, का कहवैया, बताओ हमका। ए उछिन्नी काटू बनवरियो, तू तो बोले हो ना, नहीं तो बरौनी बना दिया बब्बा, सेट कर दिया एकदम से। छिनरऊ नहीं के, लौंडिया से बतलाई है। ये जानत है हम कुछ जानी थी, हम कुछ जानित ना, हम सुने ना जन तू बतलात रहे हुआँ खड़ा होइके उनके मोहरवा पुरबहाव के, हम सुने ना है तू का, तोहार मारब ना, तोहार अखिया फूट जाए और कनवा के मारा बहिर होइ जाबू। सुने से छुट्टी पाई जाबू, देखो से फुर्सत पाई जाबू, और टंगरिया तोहार तोड़ दिया, चले से तू फुर्सत पाई जाबू। उछिन्नी काटू, ए लौंडिया से बतलाई है, बतावत रहे, मोटकी के छोड़ दिया तो तुहका राख लिया बुलाऊ, मोटकी के छोड़ दे तो उनका रखिए, ले आयो, ले आयो कि तो नहीं रहे कि तो हम ही रहब, तू मैं यकीन जनी रहब, घबरान काहे बाटू? तोहार तो अब बताउब हम, यही तो तू हमार गतिया करता है, मानिस ना है। अरे जब वही निहा दिया है कि अब तोहार मन कहूँ अंते लागा, तो अपनी का का चाहबो? घर के मेहरारुअन का, घर के मेहरारू तो हम तो नौकरानी बनी है, नौकरानी बना के रखे बाटो, वही बनावा चाहत हो, और तू का करबो?